जिज्जी, हमरे पेटवा में चूहा कूदत है जिज्जी, कलिया भूखी रहन पूरा दिन हमार जिज्जी है। जल्दी से नहा धो चला, सीधवा सुई ली, ओकरे बाद खनवा खा ली हमार जिज्जी। आ का करबू ललका बहिनी, जब से या घर में है आए ना, तब से तो हम ही झेलत हई। हाँ, कौन कौन दुर्गत होत बाटे हमार। अरे जिज्जी, हम नहाए जात हन, बूढ़ा तिमिनाए गए तुरंत। कहा तेरा चाहिए अपन, ये हमरा सबके आज नहीं मिली, खराई हो जाए, फलाना हो जाए, ढकाना हो जाए। हमारे जिज्जी लड़े लाई, हम कहें दादा पहले बनाए दी ना, इनके पेट पूजा हुआ, अपने सबके तो भाड़ में जाए। अरे जा बुढ़िया, ठावे के आदत बाटे, ठावे से। हाँ, जानी, सूत उठ के चाही कुछ नाश्ता पानी, अपने सबके दादा 12-12 बज जाता खाना खात है। अब बुढ़िया तब तक दुई बार खाए लियली। और देखनहिया काहे का करत है, भैंस गोरू पता नहीं देखत है कि नहीं, कहन त भैंस गोरू देख हमरे दोनों मिली। जब बुढ़िया कहे बाटे कि बना दे, तू लगे पूरा खाना बना ली, तब नहाई धोई। मने नहाए धोए, मने खाना बनावले बुढ़िया, बुढ़िया करे पेटवा में हमेशा आग लाग रहला। अच्छा हमारे जिज्जी जैसे जैसे दादी दादा न वैसे कुल गदहरो हैं, हाँ, वैसे कुल नतिये पोतवा हैं उन्हन के। भाग, हमार तो जीव वाजित होइगे बाटे दादा। सुबह उठ के चला खाना बनावे, बाप रे बाप, हैं। सोची थोड़ा व्यायाम वायाम कैली, एक्सरसाइज वाइज कैली, लेकिन यह घर में कुछ नहीं कर मिली, कुछ, हैं। का करत है ललकी नाई का भाई बहिन? अब बाटू हमारे जिज्जी करिका चाहिए बना रहे हैं, दूधवा दूध के लान कहन लाओ, डाल के पकाई दी, खौलत बाटा है। अच्छा उनके बूढ़ी बूढ़ा का और मर्दवन के दे दी हैं, जीव के जंजाल छूटे जाई, नहाई धोई, हैं, फ्रेश हुई। अब आटा बहिनी, अब बहिनी ये 2 किलो आटा ले रोटी बना के बाटे, कहन दलिया चुर जा, यह जरा जा काई का दाल लावाला, चुरबह नाई करा, दू दू बार उतार के देखे के पड़ल है, 50 सीटी लागी तबो नाई चुरी, गुस्सा लागत बा हमरे। हम तो नहाए धोए पूजा पाठ करे के बाटे कि दुनिया भर के पवार है करे के बाटे इनके सबके। ए हमारे जिज्जी, चलो दादा नहावा जिज्जी, ए ललका जिज्जी तू आओ, चला तीनों जनी नहाए धोए ली, आओ तब आटा पिसान छुई ली, तब आओ बनावा जाई। अरे ये मोरी मैया, ते अबे नाई नहाए, अरे का करत रहे? अरे जा हमारे जिज्जी, बहुत जल्दी भुलाए जाथू दादा। अब इन कहत रहो कि देखना ये रे, जे भैंसी गोरू हौदी, भैंस हटा दे हौदी, कास धुआ ढारा है, तो वह कुल करत रहे हमारे जिज्जी, कुल बहारन टारन बहुत कचड़ा रहा भैंसी एक लगा। चल ठीक है ललकिया, आ बहिनी चल चाहिए दे दे, चल नहा धोए सीधा बिछाना सुई लेना, पंडित आ दिए तो पंडित लौलिया आवत ही सुबह सूत उठ के पंडित आओ। चला हमारे जिज्जी नहा, हम चाहिए दे के आवत है बूढ़ा बूढ़ा का। हे एकादशी मैया, जौन हमरा जुड़े रहत बाटे ओका स्वीकार करो एकादशी मैया, हमरा सबके व्रत सफल करो, सफल करो एकादशी मैया। हे एकादशी मैया, हमरे बाल बच्चन के, हमरे मन से के सही सलामत रखे रहो, पूरा घर परिवार के सही सलामत रखे रहो। हे एकादशी मैया, जय हो एकादशी मैया, जय हो। हे एकादशी मैया, जौन भूल चूक होई माफ करियो, माफ करियो, तोहरे पूजा में जौन भूल चूक वे होई, उतना हमें नॉलेज नाई बाटे, ज्ञान नाई बाटे एकादशी मैया। हाँ, सबके सही सलामत रखो एकादशी मैया, जय हो एकादशी मैया के, जय हो एकादशी मैया के। हे एकादशी मैया, हमरे बाल बच्चन के सही सलामत रखो, पूरा परिवार सुखी रहे। हाँ, ये दुनिया ताना ना मारे पावे, रक्षा करो, रक्षा करो एकादशी मैया, जय हो एकादशी मैया की। हाँ, मेरे ललकी, काहे हंसत है दादा? ए हमारे जिज्जी, अब्बा ही कलुआ होत राम जाने, ऐसे मन्नत मांगत, ऐसे मन्नत मांगत कि हमरा से तो देख देख सुन सुन बौराए जाइल ओकर बोलिया भाषा। हे जिज्जी, कलिया एकादशी अवन के, अरे अवन के हो, काव नौआ बाटे? अरे नहीं, श्यामा लाल का, श्याम लाल के पतोहिया हमारे जिज्जी भूखी रही एकादशी। काज न का भय ससुइया पतोहिया में हमारे जिज्जी बहु झगड़ा भा, बहु बम्पल मारपीट बा जिज्जी, पता नहीं के जीता के हारा, दादा देखहु नहीं गए ना। अरे जंतु नहीं, पतोहिया ससुइया दोनों बर्राक हैं, कौनो बोले लायक नहीं बाटे। हाँ, ई नाई कहा ससुइया, पतोहिया बोले तो ससुइया एक बात गम कली, नहीं ससुइया बोले पतोहिया गम कली। दोनों के जोड़ के तोड़ है ना रे, लाइन भाई, हाई फाई पतु हताओ, तब्बे करी तो कौन बड़ी बात है। हाँ? अरे ये मोरी मैया, हमार बपई हो दादा रे दादा। अरे हमार बपई हो, देख कखिया हमार निकल गए बाहर वरिया दादा ई। एनहन लोला लाल का नानी लोग हमें मिटाए दिए, मिटाए दिए दादा, बर्बाद कर दिए। हाँ, भीख मंगैया भीख है। उतना उतना एक एक प्लेट है, 2-2 किलो आटा धरे हैं दादा, एक एक पाव दाल है। हमें मिटवाइबे हैं, अरे आटा छुई जाता, सीधा बिछान छुई जाता, तो नाई की बोरी एक बोरी कुंटल कुंटल छुई दिए। अरे नैहरे तो एक दाना लेके आइबू नहीं, अचरा उड़ावत जाबू, अचरा उड़ावत आइबू। हाँ? करे लोला लाल का नानी लोग, हाँ, 2-2 किलो पिसान धरे हो, लाहू 1 किलो नैहर से, 1 पाव लाहू, अचरा उड़ावत तो आवत हो। हाँ, अचरा उड़ावत तो आवत हो, लाए हो, जौन लुटावत हो, दान पे भू करत हो, हाँ, दान पे दर्रा दरत हो, जौन माई लोग। मने हो देखा दादा, तीनों जनी ना कि एक प्लेट लेके तीनों जनी छुई ली, हाँ, बहुत बहुत हमरे राज में पूरा बिलवा डारत हैं, हमार घर दुआर मिटा डारत हैं जब से तीनों मिली आई। अरे ये बूढ़ा का भा दादा, मने अपना गवनवा दोंगो में नाहीं ला रहे बूढ़ा। काइन के कुंटल हमार बाप आटा दे दे रहा, दाल दे दे रहा, तो उनकी आज कहवा मरत है बूढ़ा। का थे ना छुई लेवा दियो, हाँ, पूरा मन से बिघन ना डाले बूढ़ा हो। का कुंटल दे दिए हैं तुहार बाप, हैं? भीख मंगऊ का कुंटल दे दिए हैं, तब से पियलत नाई है उ माई हमार, हैं? हे बुढ़िया टुढ़िया चश्मा हिया बुढ़न से तोहरे बुढ़ापा में आग लाग है। अरे हमार माई दादा भीख मंगिन नाई रहिन, तै भीख मंगिन हो या कंजूसनिन है। हमार माई दादा जौन जौन दे दिए हैं ना, तू अगर 1% अगर दे देना तो हम जानी है। मने हो देखे का का लइके नाई आए, धान, गेहूं, चाउर, दाल, नमक, कुल तेल, नून, कुल लइके आए नैहरे से दादा, कुंटल के कुंटल। ये बुढ़ंचे हमार बदनाम नाम करे हैं, हैं? कहा तू बूढ़ा छुई ले ना तब पका के झोंटवा तोहर आज हम एका दसिए। हाँ, अब तुहीं छुई देवे आज। अरे तोहरे से तो चाहत ही, चाहत ही कि घर दुआरवा बिक जाए, बिक जाए, हाँ, हमरे सब भाग जाई है। अरे तोहरे से का बलबलाहट, बलबलाहट हम छोड़ाई दिया बा। मने दादा सीधा पिसान छुई जाता हिसाब से। आज 12 मने हैं तो 12, 2-2 किलो सब 12 जनी छुईबे करे हैं, हमें मीटर लपटिया है। कहा तू बुढ़ंची चल दे, चल दे बुढ़ंची, हमार दिमाग खराब ना कर, हाँ। कौनो भी हम पूजा पाठ करे तो बुढ़ंची आग बिघन डाल देता है, बिघन डाल देता है। अरे तो कतना लाइ दे दे रे बुढ़ंची नैहरवा से, हाँ, तो जो, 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 भाग, भाग, भाग यहाँ से।